गिरधारी लाल, ई ला पैसा और 30 दिन का हिसाब बतावा। अच्छा मालिक, 30 दिन का हिसाब बताई? हाँ। लागत बा गांजा के धंधा बहुत जोर से चलत बा। हाँ, हाँ, गांजा के धंधा बढ़िया चलत। अच्छा मालिक, 30 दिन के हिसाब जौन बा, रुक जा, कैलकुलेटरवा जोड़ ली। 30 गुणे 30 बराबर 90,000। 90,000 के गांजा बिकान बा मालिक, जौने मा 70,000 रुपया उधार बा, 20,000 रुपया मिला बा। अरे, 70,000 रुपया उधार होइ गया बा, 20,000 नगद मिली बा। अरे गिरधारी लाल, इतना उधार का देता? तू मालिक होइ गया है? मालिक, उहे वाली बात ना करा, कौन बनेगा करोड़पति वाली बात। का हमरे पागल कुत्ता काटे बा जौन हम उधार लिखब? तू बोला था तब हम उधार लिखी थी। जौन हम कही थे उहे तय करा थी, काहे करा थी फिर उहे? अरे भगवान, एक ठी दिमाग है, उहो पगलवाए देत बाटे। तू हमें 11,577 रुपया तनख्वाह देत है, तू कहबा पन्ना फाड़ के बहावा तो हम पन्ना फाड़ के बहाउब, तू कहबा हियाँ नाचा तो हम नाचब, तू कहबा केहू के मार के आवा तो हम मार के अउबे। हम कहत रहे पागल कुत्ता मार खा लेबी, खा लेबी? हाँ, हम उहो पागल कुत्ता। उतना तो चूतिया ना है मालिक, जितना तू सोचत हा। अरे कुछ हमरो पास दिमाग बा, अपन दिमाग ना लगउबे। ये कही थोड़ मोर दिमाग के इस्तेमाल, हम केतनो कही उधार दे दे, केतनो खास में, केतनो खास मित्र हो, लेकिन तू मना कइ देवा करा। तू कह दिया, हम समझ गए। आवे वाली मेहरारू कसम खाए के कहत ही, केहू केतनो उधार मांगे, केहू केतनो तोहार खास आदमी बताए, केहू के उधार न देब। यही डेढ़ हाथ के डंडा लाए, हाथ गोड़ तूर देबू, चाहे तुहिन होबा, मार के खोपड़ाई फोड़ देब। अरे हमका ना, हम तोहार मालिक होई मालिक, हमें ना और केहू आए ओका मार्या। अरे कुछ तो लाज लिहाज कइला। जा मालिक, तू है ना है, तू जा। अगर और केहू आइगा तो यही डेढ़ हाथ के डंडा लाए, मार मार के तीन हाथ के कइ देबे। हाँ ठीक है, वो बिहान तोरे अड्डा पहुँच जाए माल, 10 पुड़िया ना। हाँ ठीक है, हाँ हाँ ठीक है, टेंशन और बेटवा? अरे मौसा, तू और ठीक ठाक है? हाँ ठीक बा। और गंजवा के धंधवा कैसे चलत बा? ठीक है मौसा, एकदम तोहन कृपा से भाई, देखा फोन आ रहा, बहुत बढ़िया चलता है। चला ठीक बा, ला बियाह के कार्ड और आओ एक बार सबका अम्मा अम्मा के लेहे आया। अच्छा ठीक है। और एक आध पुड़िया गंजवा हमका मिली कि ना? हाँ हाँ, पकई बगी हम ना, बात चलवा जा ला, अगर कुछ कहे तो बात कराए दे हमसे। चला ठीक बा, फिर चलत हैं बेटवा। हाँ ठीक है, फोन करके बात कराए अगर दिक्कत होए। एका लिस्ट देखे के बाद एकदम बुखार धइ लेत बा। इतना गांजा के उधार, मालिको हमरे एकदम चूतिया हन। पहिले गांजा उधार बेचवा के तोके कहिहैं अब उधार क्यों देना? बतावा, इतना इतना रुपया उधार। चिंगम लाल 17,500 रुपया, भवानी प्रताप 2,525 रुपया, बतावा या गरासा लाल 45,000 रुपया। ये दिखाए गए इनका काट डोबे। और गिरधारी लाल? ठीक है। एक पुड़िया गंजवा लउबा? अब्बे मिले, तुरंत लावत ही। लेके आवा। ला। कहाँ पैसवा के देता है, नाना देइहैं? अरे हम तोहरे मालिक के मौसा होई। मालिक के नहीं, चाहे जो उधार आए। हाँ, तू कुछ भी हुआ मालिक के, हमसे ना मतलब, पहले पैसा दे तब गांजा ले जा। ला मालिक से अपने बात करा। हाँ, बात कराओ। ला। हाँ, के बोलता? हाँ, हमारा मौसा उनका एक पुड़िया गांजा दे दे। हाँ, रख, रख, चूतिया साले, रख, रख, फोन रख। ला पकड़ा, मालिक से बात हो गई, पैसा दे। अरे हम तोहरे मालिक के मौसा होई। चाहे जाओ, पहले गांजा हियाँ लाओ, गांजा हियाँ लाओ। और सुन, घूम उधर घूम जे तो। ए, अब जे भाग, हुआँ मौसा बना रहे हैं। ला, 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 लगा, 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 बढ़िया से लगा। हाँ, ला, जली गए, जली गए, जली गए। कहाँ चली गए? जलते ना, ना, सही से बा। करी सुना का, ला, कहाँ? ला, ला, ला। सही से लगाओ। हाँ, ला। लगाओ सही से। ला, शुरू का। हाँ, हाँ, हाँ। हाँ, शुरू का। अरे, जलते ना, ना, कान हाँ, कैसे लगावता? बेकार बका। ए, किच्ची कह के लेके चला जा, हमें बुलावा कर पिए के, एक मुठा लेके आवा करा, ठीक बा ना? किच्ची लेके चल दे पिए के ताई। चला ठीक बा, जाते ही हम एक मुट्ठी गांजा लेके आई, यहीं तू रहा है। हाँ ठीक बा, संझा के यहीं मिला, ठीक बा ना? संझा के? चला ठीक बा, हम जाते लेके आउब, लेकिन यहीं मिला। हाँ, यहीं मिलबे हम। हाँ ठीक। जा, अब की ढेर कुल ले ले। बतावा, किच्ची भर के लेके चला आवत ही, जनात है ये ना, चलती अब संझा के नहीं मिलबे। बताओ नहीं, गरासा लाल को जैसे हमार तनख्वाह मिले, मिल गए, काट डाउब उनका। गजवा बा? केतना लेबा तू? अरे केतना बा? अरे लेबा 400-500 पुड़िया? नाही, तीन पुड़िया चाहत तो है। पिछला बकाया कब देबा? अरे वो पिछलो देब और इहो देब, जा पहले तीन पुड़िया लेके आवा। ठीक बा, ले आवत ही, लेकिन पैसा दे के जाया, ठीक बा? हाँ, ठीक बा। एक पुड़िया, दो पुड़िया, ले तीन पुड़िया। पैसा निकाला, 2500 रुपया। खाता में लिख ला। खाता वाता में ना है, पैसा द्या, माल ले जा, ना तो माल इधर लावा, हियाँ लावा। अरे गिरधारी लाल, ऐसा करा, जानता, खाना पीना भुला सकी, नहा धो भुला सकी, लेकिन गांजा पियब ना भुलाई। ओसे हम्मे ना मतलब बा। गांजा हियाँ लावा और चल भाग हियाँ से, भाग, भाग। हियाँ उधार ले आए रहे। दोबारा देखाएगी, काट डाउब। 50-60 हजार रुपया उधार बाकी बा, जौने में से 20 हजार रुपया तो हमार सैलरी रुकी बाटे, और कुछ हिसाब में घपला कइके और लैली एक ठी बुलेट, तो मेहरारू चपक के पूरा फैजाबाद घुमाई। नमस्ते मालिक। नमस्ते ना, पहले तो हमरे मौसा के मारे काहे? नमस्ते मौसा। कहाँ है मौसा? ना, मौसा काहे मारे हमरे तय? कौन मौसा? जौन अबहिं ले आ रहन गंजवा। अरे, अरे मालिक, उ तुहिन कहे रहा कि चाहे जे उधार ले आए, ओका ध्यान। अरे तनकी तो हमार लाज लिहाज रख कि मौसा रहन, उनका काहे मारे? फिर मालिक उहे कहा थी, व्यापार मा नात रिश्तेदार क्यों कुछ ना है। अरे जब हमसे बतिया करन तब तो तोहका देख रहन है। हे भगवान, ये पागल के दिए, है ला पकड़ा अपन हे का, और हे ला 1.5 फुट के डंडा, और जौन बाटे ना, कुछ बकाया मिला रहा है ला, 20 रुपया तू ले ला और ई 80 रुपया हम अपन 4 दिन के दिहाड़ी ले लेती, ठीक बाटे ना? हम तोरे खिया नौकरी वोकरी ना करबो, हम जाते। अरे हमार कैसे धंधवा चले? ओसे हमसे ना मतलब बा, हम जात ही। अरे सुन, तोर 10 रुपया और बढ़ा दे, महीना में 2 किलो लड्डुइयो देबे। आओ ना, हमार धंधवा कैसे चली? गजब सार फंसाए चला गा, चली अपन धंधा देखी। अरे मेरी जान, तुम सोने के चैन से परेशान हो, मैं यहाँ कुत्ता का चैन पहन के घूम रहा हूँ। अच्छा ठीक है, ठीक है, दिलवा दूंगा भाई। मालिक। क्या है मालिक, मालिक लगा रखे हो, क्या बात है? गिरधरिया काम छोड़ दिहिस। गिरधरिया काम छोड़ दिया तो मैं क्या करूँ? अरे मालिक, गिरधरिया के बहुत जानकारी रही गांजा के बारे में। अच्छा ये बात है, तो गिरधारी पकड़ के ले आओ। ठीक बा, जात ही मालिक। आवा गिरधारी, आवा, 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 हमरे साम्राज्य में तोहार स्वागत बा, आओ, आओ। केतना आई, तोरे अंदरवा घुस जाई, बताओ काम का है? बताई गिरधारी, देखत हा, पहले सोने के चैन पहन के घूमत रहे, अब देखत हा कुत्ता के चैन पहन के घूमत है, देखत हा, ई हाल होई बा। अबे अपने मालिक का बताइ दे, काहे के ताईं बुलाए हैं, एका बतावे हम्मे। हाँ मालिक साहब, साफ बतउत्या काहे ना तुमका बुलाए हैं यहाँ काम करे के ताईं। देखा गिरधारी, हम ये चाहते दोनों के साथे मिल के काम करा जाए। गिरधारी, सब कुछ कइ सका, लेकिन दुश्मन के साथे हाथ मिला के बिल्कुल ना रह सकते, ठीक बाटे? और तू सोचत हा गिरधारी बिक जइहें, गिरधारी बिकिहें ना, हम जात ही। 20,000 रुपया तुम्हें महीना सैलरी दी। रुपये के लालच तो हमका देहा ना। अब हर महीना दुइ सेट कपड़ा दे। कपड़ा बहुत भर के रखे ही पेटी में, ठीक बा? अरे तोहार बियाह कराए दी। तू हमार बियाह के, माँ कसम, हम बचपने से चाहत रहन तोरे साथे बियाह के, पता न काहे कि हम हुआं जाके फंसिन गा रहन। एकदम जान ला, हम बचपने से सोचे रहन तोरे साथे काम करी, लेकिन ई याद केला, बियाहवा जरूर कराए जा। अरे यार गिरधारी, कराए देबे। तब ठीक बा, डन बा, आज से गिरधारी तोरे साथे काम करिहैं। तो सबसे पहले अपने सोन का माल खरीदे के पड़े। माल मिलेगा गिरधारी? पूरे उत्तर प्रदेश में जितना गांजा बिकात है, कुल गांजा तो सूरजभान खरीद के रख ले हैं। तो माल मिले कहाँ गिरधारी, ये का बताओ? गिरधारी, हमार नाम गिरधारी ऐसे ना पड़ा है, जानता है, जितना सब सोचा थी ना, उतना हम सोच के पहले बैठा रही थी। तो माल कुल चोरी कैला जाए, ठीक बा? अपने चेलक भेजा हमरे साथ। चला, यहाँ गिरधारी साथे जा। चल रही फिर, ठीक बा? सेठ माल लेके मिली तुका। ठीक गिरधारी। लेकिन अपने वादा से मुकरिया ना, हमार बियाह करावत है। बिल्कुल, आपके बियाह जरूर कराओ। तो ठीक बा, माल फिर आज तो संझा ले तोहरे सामने होए, ठीक बा? ठीक, ठीक। ठीक बा, डन। ठीक, डन। जौन वो आदमी खड़ा बा, पूरा गांजा वहीं बाटे। जाई लेके आई? नाही, जौन वो आदमी खड़ा बा, ओसे अपने दुइ जने के खतरा हो सकत, और वो खतरा खाली एक आदमी झेल सकत है, तू। हम झेल सके तो हम कैसे झेल सकी? हम ई सब ना जाई, जा ओसे गांजा लेके आवा। चल गांजा निकाल रे। खींचा खींची, खींचा खींची। विदेशी भाषा बोल के हमका डरवावत है, चल हट। अरे उ सार बहुत मारिस, पता ना है कौन कौन भाषा बोल तू भेज दिया हुआँ, बहुत मारिस हमका। अरे दरअसल वो विदेशी आते ना, वो अरे सार ऐसे ऐसे कह के बहुत मारिस। अरे वो ना समझ पाए। अच्छा, हम जात ही पीछे जाके गांजा ले ला, ठीक बा? आओ जा। चला। हो, आ, छी, छू, छू, छा। छी, छो, खो, छी, छो, छी, छो, हाँ, छी, छी, छू, छू, छा। छो, छी, छो, छी। हाँ, छू, छू। छो। छी, छी। छी, छी। छू। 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 ए गिरधारी, ई माल हमें दे द्या। सेठ, माल तुहें दे दी कि सूरजभान का दे दी? गिरधारी, माल हमें द्या। ना सेठ, पहले तो सूरजभान का मार दा, माल तुहें दे दे। जा। हाँ, मार, मार, खोपड़ी में मार, ओकरे खोपड़ी में। यस, मजा ना, आँखी में मार, आँखी में जोर से लगत, आँखी में। एहमा कम से कम पूरा 1 करोड़ के माल बा, और अगर हम एका आधे दाम में बेच देब, तो वो 50 लाख के बिकाई जाई। और जौन बा, 20 लाख में हमार शादी एकदम धूमधाम से होइ जाई। 30 लाख रुपया बैंक बैलेंस लइके मेहरारू टूर पे घुमाउबे, तो फिर एका लइके भाग जाई। आइडिया। अरे साले के मार के गिरधारी मामा लगे भाग। चल। हेलो दोस्तों, welcome to my YouTube channel Amit अयोध्यावासी में आप सबका स्वागत है। और हमरे सोन करेन आज कॉमेडी शूट, और अगर वीडियो अच्छा लगे तो चैनल के सब्सक्राइब, वीडियो को लाइक और एक प्यारा सा कमेंट जरूर करना। हाँ तो भैया, जौन वीडियो आप सबका अच्छा लागे, ओपहा एक बढ़िया प्यारा कमेंट करें, जौने वही कंटेंट से और आगे वीडियो बढ़त रहे और आप सब ऐसे देखत रहे, प्यार देत रहे आप सब। और दीदी, बहिनी, माई चाहे जे देखे, लाइक, सब्सक्राइब, कमेंट जरूर करत जाए। हाँ। Thank you दोस्त। बाय बाय। बाय बाय, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। बाय।